हे भौजी हे, चला देखा जाए बड़की भौजी और दखिनहा भौजी पहचान पावत ही कि नाहीं पहचान पावत ही। एक बात बताई बहिनी, लागत तो नाई कि पहचान ले हैं। अगर जो पहचान गई हमरे पयो के ना, तो जान लियो फूटी फालर के पैसा डाँड़ होई गए। अरे भौजी, तू बहुत सुन्नर लागत ही, एकदम टॉप। हाँ, तो जान लियो बिंदी उंदी सेनुर उनुर लगाए हो, साड़ी वाड़ी पहिरे हो, लकलकउआ झमझमउआ, तू बहुत नीक लागत ही। अरे आवत ही, आवत ही, आवत ही, आवत ही, बड़की जिज्जी आवत ही, दखिनहा आवत ही, चुपाई मारो। अरे भैया लोग, तोहे सबका कहाँ जाए का है? कौने गाँव से आयो है? अरे हम भैया नहीं, बहिनी हैं, पहचानो हम लोगों को, लड़की हैं हम। अहि जरई जाए, समझवा में नाई आवत कि के लड़िका हुए, के लड़की हुए। लड़की बार कटाए घूमत ही, लड़के बार बढ़ाए घूमत है। लड़की का बोलत है, पैंट बुशर्ट पहिरे घूमत ही, लड़के साड़ी ब्लाउज दो सलवार सूट पहिरे घूमत है। समझवा में नाई आवत के का हुए। तो बहिनी और बताओ, कहाँ से आयु है, कैसे भेटाए आयु है? मैं आई हूँ निरहू जी से भेटाए। आय, निरहू से? को कही दो दो ये दहिजरा पूते कहाँ कहाँ चक्कर चलत है। तो बहिनी बताओ, ये कैसे चलियो? राखी वाखी बांधे आई हो का? नहीं, राखी बांधने नहीं आई हूँ, अब की वैलेंटाइन डे आ है, तो ये हमार बॉयफ्रेंड हुए, तो हम कहन चली अब की वैलेंटाइन डे इन्हीं के साथे मनाई। ऐ जाओ मोरी बहिनी, आग लगई जाए, धुआं फुटाई। बैले जमाना गए, अब तो ट्रैक्टर नाधो फट से ती 20 बीघा जोत के धई दियो। हैं, बैल वैल क्या राखत है बहिनी, क्यों नहीं राखे है गाँव में? अब बैल टाइम कैसे? ओहो, आप सब नहीं समझेंगी, ये प्यार वाला दिन है, प्यार वाले दिन में ही सब मिलते हैं। अच्छा, अच्छा, यकर मतबल यह महीनवा में प्यार उधिराई जात है। हो बहिन जी, तब बाकी दिना प्यार वार कहाँ चला जात है? बहिनी लोग, ये बताओ, इतना प्यार, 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 प्यार करत है, बाकी दिना महतारी बाप का क्यों हियरत हौ? हाँ, तब और का, ई बताओ, वनहु सबका क्यों महीना भर प्यार करत है कि हाँ, ये गिफ्ट दिया का, वो गिफ्ट दिया का है, ई सामान लावे का, वो सामान लावे का, वन्हे खातिर। अरे, इतना अपने माई से कह लियो, अपने दादा से कह लियो। ऐसा है मोटी औरत, हम तुम्हारा भाषण सुनने नहीं आए हैं। निरहू जी कहाँ हैं? मैं उनसे प्यार करती हूँ और उनके प्यार के लिए मैं आई हूँ। हे, जबनिया कायदे में निकारियो, जानी कि नाई, अब गाँव के हमरे होतिउ ना, तो अब तहार हम झोंटवा उचारि के धई दिया तोही लागे। बहिरे से आई हो तो तहार इज्जत करी, तू मोटका मोटका करत ही हम्मे। चुपचाप बोलाए दियो उनका, कॉलेज से हमार चक्कर चलत बाटे, जाने आज बिना मिले जाब नाई हम। हे भगवान, हे परमात्मा, जहाँ बिटिया आपन इज्जत तोपत ढाँकत रही, तहाँ अब खुलेआम कहत ही कि हमार प्यार है, हमार चक्कर चलत है। भगवान, अब तो जन्म ले लियो, कब जन्म लेबो प्रभु, उद्धार करो यह कलयुग का। ओहो, आज तो हमरे गाँव में बड़ा टाप टाप चीज देखात है दादा, ई कहाँ से आई गईन? एक बात बताई दी झिनकू बप्पा, अब तुहैं मारब ना तहार टोपा उतर जाई। ई बताई दियो, कवन माई हुए तहार, बताई दियो। हाँ। का कहियो? अरे, यह उमर के हमार माई रही हैं भली भे, हाँ? एकदम ही फुलटुरू ही, यह उमर के हमार माई रही हैं। नाई, नाई, झिनकू बप्पा, आज हमें बताई दियो। ये कहा थी कि हम उनके स्कूले में साथे पढ़वैया हुई उनके, ठीक है? और आज हमें बुलाइन है तब हम आयन है। झिनकू बप्पा, आज बताई दे तू कैसे कैसे प्यार करत बाटे हो और कितना छितराए हो तू। हाय जाओ मोरे मैया, का कहा है? अरे बाप रे दादा, धसई भरे खन पापई। हे भगवान, हे प्रभु, ई बात सच होइ जात है। एका जानित हमरे स्कूल में केहू हमें ऐसन बिटिया मोहात ही, त आज हम का करें इनके चक्कर में बाझ होइत मोटका के आए। बताओ ले। हाँ, हाँ, तो ई बात सच है। ई बताओ, तू हमरे पाछे, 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 पाछे घूमत रहो, स्कूल के पिछुआरे बैठ के हमार इंतजार करत रहो, स्कूल के पुलिये बैठा रहत रहो, और आज तू मेहरारू के सामने झूठ बोलत हो। अब बोलो तू, अब बोलो, अब काव कहत हो तू? अब बाबू ऐसन बात ये कहत ही, तब यहू आवे रहा और काव कही। हाँ, हाँ, हम रहब। आओ भतार काटव, आओ, आओ बनाओ हमार तू सौती, आओ, आओ बनाओ हमार सौती, आओ। तुमसे हम यही लागे निपट ली, बाकी उनसे तो हम बाद में निपटब घरे। अरे हे जीजी हे, अरे जीजी हम मनाई चीनी हम ललका होई। अरे भतार काटी तो तही होस रे। अरे कैसे बदली आए? अरे नाही जिज्जी, आज गए रहन ब्यूटी यही तुम्हें एकदम बदल दियब, खूब सन्नर मन्नर कई दियब। तो हम कहेनी कि लाओ बड़की जिज्जी से अजमाई देखी हम सुन्नर भयन कि नाई भयन। बच्चा, तो तुहे हमही से अजमावे के रहा, अब्बे तो तहार हम थोबड़ा बिगाड़ दिए, अब्बे तहार सारा मेकअप उतरी जात। अरे फलाने हे, वो तो अजमावत रही, मजाक करत रही, और तू तो सही सही के कहो कि हाँ आओ रहो। अब बताओ तोहार का करी, तोहार हम का करी? अरे यार, हमहू समझ गए रहन कि दाल में कुछ काला है। जब ऐसन कौनी बताओ, यह चेसिस पर के स्कूले में यहाँ हमरे रीझत, जौनी मेर कहीं कि हम दीवानी रहन, चाहत रहन। अरे जिंदगी में नाई कौनो लड़की हमें पूछिस ददई, हम भले पीछे पीछे परत परत पता नहीं कितना कलम दवात इनाम दे दिए हो भाई, चोरी चुप्पे डायरी पेन दे दिए, लेकिन कौनो हमें घास ही नाई डारी। और जब ये आज कहे लागी हम तुम्हें मोहात रहन तो हम समझ गए ददई, कहूँ हम बझावे जाइत है, तो हम कहेन आओ भैया तुम रहो। अच्छा चलो घरे चलो ललका, लेकिन हे ललका एक बात बताई दी, हमहू के लिए चलो ब्यूटी पार्लर ना। हे ललका दीदी, हमहू के लिए चलो। अरे ये तो हम बतावा आए हैं, देखो हमरे बहनी जी का नाई केउ पहचान पाई, कवन मेर रही हम्मे देखो केउ नाई जानी पाई। अब जीजी तुहू के लइके चलब, दखिनहो के लइके चलब, अब ऐसे बदलवाई देब ना कि केउ पहचान नाई पइहैं। अब बड़े जने वाल ना, 52 जने नाई जीजी, 52,000 जने लाइन मरिहैं, छोड़ब अब नाई। अरे हे ललका हे, कौन तोहार हम मेड़ काटे ही हो? हमार घर फोरम बाझी, वैसन ना करो यार। अतना मोट ही तो हमें शक लागे रहा था, पता नहीं कैसे कैसे बतुआत ही। अब कहूँ बनाए देबू उ मेर तो का कही, हमें घर ही बैठ रखा परी हरदम। अरे भैया बहनी लोग, तुमका का बताई, अब जान लियो कि हमें ठंडी में फुर्सत मिल गया, आई गई हमरे देवरानी। अब खाना वाना नहीं बनाई है। ए छोटका, छोटका। का बताई, हमसे कुछ कही नहीं जात है रे दादा। आई गए जीजी। हाय रे मोरी मैया, हम जीजी होई गए। ऐसा है ना छोटका, हम चाय बनाई दिहन है, एका चाय उतार के यहाँ चार ठो पकौड़ी छान लियो। आओ, चाय गरमा के ले आओ, कौरक लगे हम बैठी थी, खावा जाए। अरे हमार जीजी का बताई, हमार बहुत अरमान रहा कि अपने जीजी का हम काम नहीं करे दियब, लेकिन का करी, ई जैसे ठंडिया आवत है जरे जाए ना, तैसे हमारी हथवा गोड़वा फूल जात है, उंगरिया उंगरिया एकदम डब्बा हो जात है, कनरे लागत है जीजी हो, बहुत मजबूर है, नहीं कमवा कर पाइत है। अच्छा, लेकिन बहनी हथवा गोड़वा तो तोहार ठीक देखात है, फूला तो नाई देखात है। अरे जीजी, ई ऊपर के लंगिया नाई फूलत है, ई अंदरवा के लंगिया फूल जात है ठंडिया में। ई जरई जाए, आग लागे, सुलगा फुटे, धुआं फुटे। ई अंदरवा के लंगिया कमर सूजन होई जात है, बाहरवा के लंगिया नाई होत है। अरे हमार जीजी काव कही, हमहू जैसे बताइत है ना, तकरे विश्वास नाई परत है। अरे जीजी का करी, जैसे अंदरवा अंदरवा ऐंठन होत है, अंदरवा अंदरवा जलन होत है, वैसे ही अंदरवा अंदरवा सूजन होत है। का करी जीजी, हमहू नाई समझ पाइत। देखत हो भैया, हम तो बड़े भिनौखे से हंसत रहन, कूदत रहनी हर से बाहर, बतावत रहन आप सबका। ओ घर के मनइन तो बनावे खवावे काव कहे, या ना, अब इनहू चली हम बनाई खवाई, आगी लागे जाए। कुल हुए तो देवरान, अरे दादा देवरान और जेठान, माटी जो बन के आई जाए, तो वो देवराने जेठान हुए का सोच के राखे ख्याल से। हे जीजी, ऐसन है ना, ठंडिया भर तू कमवा देख लियो, और ओकरे बाद तो हम हइये है। ऐसा है बहिनी ना, तू रहाई दियो, हम गर्मियों तहार देखे ना, काथू बड़ा पसीना होत है, चक्कर आवत है, घुमनी चढ़त है, बरसतो तहार देखे ही, काथू बड़ा कीच काच रहत है, गोड़ हाथ सर जात है, ठंडियो देख लिहन। अब रहाई दियो बहिनी, हम अपन करब कौनो विदा। भैया बहिनी लोग काहे के नाई चाही, अब जे एक काम कई दियब ना ठंडिया में, तो अपना नाई उसकिहैं, खट पे नहीं चाय चाही, पानी चाही, खाना चाही। तब ऐसा है बाकी देवरनिया जब आवत ही ना पहिले पहिल, तब बरहु बदरक पानी थामत ही। तो जब थामत ही चोट्टी, तब ते का हरदम थामे के परत है। नाई जब कहूँ किही ना, तब होई जात ही बुरी। तब उतना ही करो ससुरे जाए का, जितना हमेशा कई ले जाओ। नाई तो देवरानू कपड़ा छाटो, जेठानू कपड़ा छाटो, लड़के बच्चे करो, सासु ससुर के सबका जब करबो, ओकरे बदिया नाई करबो, तो बेकार नहीं हो जाबो। का कहत ही छोटका हरिया? हे जीजी, कुछो ना, इहे कहत रहन कि हमार जीजी कुल अकेले करत ही। का करी, हमार बड़ा मजबूरी है, नाई तो हम कह देहे होई। ऐसा है ना छोटका, तू यहीं आओ तापो, रह दे, तू कुछो ना करो, हम जाए था ये तनी बड़की तिवराइन हिया। ठीक है जीजी, जाओ, लेकिन जल्दी आयो। भैया, जानत ही कि हमही बहुत चालाक हई, इन्हीं बहुत चालाक है। अरे आजकल के बिटिया है जेठान।